सबेरे से पाँच दाईं 10 दाईं चिल्लाए भे, हाँ, कि चाह बनाए दे, चाह बनाए दे, कुछ बनाए दे, हम खाए लेई, हाँ। जाई हम नेताजी के रैली में, तो तोहरे लोग के सुनाते ना है, काने में तेल डाल के बैठी है, हाँ? चार ठू बासी रोटी रखी बा, लील ला, आ जहाँ जाए के होए रैली रैला में जा, नाही त अबहीं मनई बनावत देर न लागी। तोका पता नहीं बा, हम कितना नेताजी के खासम खास है। अरे, तो जब घरे में कुछ ना है बा, हाँ? नून, पियाज, चाहे जवन होए, दई दे। बगली में देख भैंस लागत है, मांग के मंगनी लिया, माठा साठा, हाँ? अरे, दई दे, खाई पी ले, तो जनते नहीं हम नेताजी के कितना खासम खास ही। वो हमका बहुत मानत हिन। तोहरे समझ में नहीं आवत बा, हाँ? घरे में मनई बेचारा बहरे जात बा, बिना खाए पिए चला जात बा, ई कौनो अच्छी बात है घरे में? अरे का हो, का होत बा? अरे का हो बनवारी? का बा? अरे यार मर्दे, जब जानत हा चुनाव प्रचार चलत बा, नजदीक बा, नेताजी इतना हड़बड़ी गड़बड़ी मचत बा, हाँ? तू इतना देर काहे करता है? चला जल्दी। अरे नेताजी इतना तो पे विश्वास करत हिन, हाँ? अब बतावा, 10-15 मिनट लेट करबो, हाँ? 10-15 मिनट में 10-15 वोट कम होइ जाई, त 5 साल बरे चली जाई कुर्सी, हाँ? अरे का बताई निहोर भैया, चाह पानी करे के जुगाड़ में रहे और का। अब पहले इनसे पूछा, इनके दुआरे चाह पानी बनत है? ए यार, चाह पानी दुआरे नहीं, घरे में बनत है। हाँ, हाँ, उहे इनसे पूछो। अरे यार बनवारी भैया, चाह पानी नून रोटी के चक्कर में मत पड़ो। सुबेरे उठा, हाँ, झाड़ा फिर लो, दतुइन कर लो। हाँ, दतुइन करते सीधा पहुँचे नेताजी के कार्यालय पे। हाँ, वहीं चाह पाना, खाना पानी सब मिले। अरे ये एरिया का पूरा 4-5-6 हजार वोट तोहरे कब्जे में बा। हाँ, अरे हमार कहे के मतलब है बनवारी भैया, तोहरे ऊपर बहुत विश्वास करते हैं। नेताजी के दहिना बावा बने के चक्कर में ना बहुत पापड़ बेले पड़त। हमार कहे के ई है कि जैसे नेताजी सोए के उठाई, बस पहला चेहरा तोहरे देखाई। और नहीं तो का, नेताजी जैसे जाए लागे, गाड़ी बैठे लागे तो गेट खोल देओ, हाँ, थूके लागे तो थूकदान ले आओ, वापस कर देओ, बैठे के हो तो कुर्सी सरकाए देओ, और का। हाँ, सुरती रगड़ के दे दियो। एकदम, एकदम नेताजी के विश्वास जीत लो बनवारी भैया। हाँ, और का, जूता उता अगर गंदा रहे ना, तो रुमाली से ना, जिभिये से चाट के एकदम, हाँ, चमकाए दियो, और का। हम तो कही तो उनकर एकदम विश्वास पात्र बन जाए, एकदम, एकदम दहिना बाओ, तोहरे बिना पर एकदम नेताजी चली न पावे। अरे निहोरे भैया, ये सब तो हम पहले से करे थे, हाँ, तू नहीं जान पाता। हाँ, जैसे हमका पता चला कि अब की बार प्रधान जी जौन है पुराना वाले, हाँ, सांसदी विधायकी लड़ही, तब से सब पहले चालू कर दी है। और का, हम बहुत पुराना है, सब तरीका आजमाए थे। अरे आजकल जितना हम सेवा करे थे ना नेताजी को, उतना केउ नहीं करत। और का, नेताजी तनिको के व्याकुल देखे थे, बस हिम गंगे तेल लइया के एकदम कहत है मूड़ मालिश कर देत की एकदम खुश हो जात हैं। तब्बे तो सोचत है बनवारी के बिना रह नहीं सकते हैं। देखा 10 मिनट लेट भय, बुलावा भेज दियन, हमका लोग दौड़ा देन घामे में। और का, चला अब्बे नहीं तो भाई हमारे लोगन के बुरा हो जाई। हाँ, इतना नाखून काट लेव, गर्मी के सीजन में खर्चला जाए तो फिर नेताजी जिए नहीं दें। हाँ, अरे यह जान लेव कि हम एकदम कंफर्म रिजल्ट निकाल के बतावत ही। बनवारी भैया से चापलूस मनई एक कहूँ दुनिया में न मिली। एक नंबर के चापलूसी करत है नेताजी के, और नहीं तो का, देखे ही हम। हाँ, अरे झूठे कह दिहन कि आप ही हमारे नेता हो। हाँ, और का, नेताजी के विश्वास दिलाओ हमारे लोग का काम है। अब बनवारी भैया हमारे लोगन के नेता हैं। हाँ, अब बनवारी भैया चढ़ाए बढ़ाए रही हैं, और का, तबे तो नेताजी के जौन 4-6 बीघा बा हाईवे वाली जमीन बिकाई। हाँ, और एक बात और बा, जैसे नेताजी कौनो रैली में जाते हैं, धरना प्रदर्शन में, जैसे पुलिस लाठी भांजे वाली रहत है, वैसे बनवारी भैया कहूँ लुकाए जहीं, पेल सटके ही। तब का, तू का चाहता है? उन्हीं साथे हमहू पेला जाई? बनवारी भैया एक नंबर के होशियार हैं, बाद में नेताजी चढ़ाई बढ़ाई देही, और का, कि तुम ही हमारे नेता हो, तुम्हारे अंदर मुख्यमंत्री दिखता है, विधायक दिखता है, बताइए। अरे भैया, वो सब तो ठीक बा, लेकिन एक बात के शंका है, तोहरे घरे में तोहार मेहरारू कहा नहीं मानत, तोहरे हिसाब से नहीं चलत, हाँ? तो ये एरिया जवार जिला के 5000 वोट तोहरे कहे से कैसे मनई दे देही नेताजी के? देखा निहोरे भैया, एक बात जान लेव, चाहे जज हो, चाहे वकील हो, चाहे कोटेदार हो, चाहे थानेदार हो, चाहे रंगदार हो, हाँ, चाहे थानेदार हो, हाँ, वकील, जज, बड़ा बड़ा नेता अभिनेता, चाहे जे होए, ओकर घरे में नाहीं चलत, ओकर मेहरारू नहीं ओकर करत, न ओकर परिवार वाले ओकर इज्जत करत, लेकिन बहरे बहुत इज्जत रहत, समझे कि नाहीं? हाँ। बतिया तो ठीक है कहत बे यार। एकदम बतिया ठीक है कहत है, घरे में केहू नहीं सुनल, लेकिन बहरे लोग जब बोले लागत है ना, हाँ, तो एकदम जैसे बाबा जी प्रवचन देते हैं, बहुत ध्यान से सुनत हैं, कान लगाए के। देखो, वोटवा देवाए पाओ कि न देवाए पाओ, इससे कौनो मतलब नहीं बा। अगर नेताजी के आगे पीछे घूमे थी, तो एसी वाली चारपहिया गाड़ी में घूमे के मिल जात है, हाँ, और का, चाह पानी मिल जात है, नाश्ता फ्री में मिल जात है, और नेताजी के बगली रही थी तो चार महीना मनई और इज्जत करत हिन, और का। और जब साग सब्जी ले जाए थी तो वहाँ नेताजी के नाम रहा था, साग सब्जी खरीदे में तई मिल जाता पैसा कौड़ी, केहू मिल जाता कि भैया का हमार पर पंचायत है तो अटका बा, नेताजी का खासम खास हो, और का, इज्जत मिल जाता। बस और का चाही, 4-5 महीना ये चुनाव तक खर्चा निकल जाए, बस हमका यही बस चाहिए, और का। हाँ, नेताजी कबो कबो अगर हमरे पीठे पे हाथ दे देते हैं, मालूम पड़ा तो हम ही प्रधानमंत्री है। लेकिन एक बात और है बनवारी भैया, तोहरे बूथ पे अगर खाता ना खुला नेताजी के, अगर गलती से हार गए, तो इहो समझ लो, तोहका जिए न देही, उल्टा लटकाए के पड़ही। और सुनो, हमार नाम है बनवारी, अगर नेताजी हार गए अगर बाई चांस, तो ऐसा है ना कि हम कटवाउब दिल्ली का टिकट, निकल लेब लुधियाना। अरे बनवारी, का कहता है यार? कटउबा दिल्ली का टिकट और लुधियाना का करे जाबा? महामूर्ख है। अरे मूर्ख हम ना, तू लोग है। हाँ, काहे के सब देखे रही टिकट, अहरबो करे हैं दिल्ली, पेल पर आप लुधियाना, और का। अगर दिल्ली जाब तो उनकर पहुँच बा दिल्ली में, हाँ, दिल्ली आवत जात हैं, ढूंढ ली। अब मान ले लुधियाना में रहल, हुआँ के ढूंढी? अरे मान गए, मान गए, नेताजी से बड़ा तुम दोगला मनई है यार बनवारी। अरे तो नेताजी का अगलिया बगलिया का करे के रही थी, यही सब सीखत ही ना नेताजी से। हमार कहा माना बनवारी, तू अब की बार प्रधानी लड़ जा, जब इतना गुण बा सारा। जरूर जरूर लड़ब, लेकिन तोहरे कहत नाई, कहत कि जैसे हम आज नेताजी के साथे करते ही, कहूँ तू हमरे साथे ना करा। हाँ। ए सुना, बस चुपचाप हियाँ से भागिन जात जाया, नहीं पचासन झाड़ू मारब ना, हाँ, तो भागत ना बनी। अरे नहीं, नहीं, नहीं भौजी, अरे मोटका भौजी, ऐसे नहीं, ऐसे जिन करत जा। हाँ, अरे जौने कहते जिला जवार में जा, जौने नाऊ की दुकान में, चाहा के दुकान पे बैठो, बनवारी भैया का चर्चा होत है, और का, सब ये कहत इनके बहुत गुणी है। हाँ, इनके अंदर भविष्य दिखात है। अरे जाए दा, नेता के साथे घूमत घूमत इनकर चप्पल घिसी गवा है, ना ओहदाई कुछ मिला है, हाँ, ना अब की बार हमका लागत बाटे कि मिली। खाली चाय समोसा मिल जात बाटे है, और का मिलत बा? और कुछ मिलत बा का? सरसों झरी जात बाटे है, दहिजरू के नाती हियाँ नेता बना है बड़का। बस कहा थे चुप्पे चप्पे, हाँ, सरसों पूरा काट के दाई लेत जा, हाँ, फिर ओकरे बाद चाहे नेता बना चाहे जौन बना। आ घरे रही ने तो सब काम देई है, आ नेताजी न आई है हियाँ राशन देई तोहका। अरे चिंता जिन करा, जीते के बाद, नेताजी जीत गए ना, तो ये नहीं नेता का होई, और का? वो तो घरे बैठा रहे, उनका काम धाम में नहीं बैठी। गाँव जवार के मनई के छोटा मोटा काम, बड़ा जौन काम रहा था ना, सब नहीं पास ही। हाँ, तो जौन है भैया, कमवा करावे, जौन 1000, 500, लाख, 2 लाख 50 हजार, हाँ, जौन देही, तो यही के देही। अब ये नेताजी के देबे न करही, और का? नेताजी अंगुहाई रही, अंगूठा लगा देही, अंगूठा छाप तो है यहाँ नेताजी, और का? अब पढ़ा लिखा है बनवारी भैया, हाँ, ये नहीं सब उनका निपटही। देख, बतिया सही कहता है ना, जब राशन पानी घरे बैठे मिल जात बा, तो का करे पिछवाड़ा घिसी हम खेते में, हाँ? कौन जरूरी बाटे मेहनत करे के, हाँ? हाँ? अब 5 किलो चाउर, 5 किलो गेहूं मिला जात बा, हाँ? नेताजी के हियाँ से जब लौटी थी, हाँ, तो बचा खुचा खाना रहा था, दो तीन परानी के ले आई थी, हाँ, पेट भरते बा, कौन जरूरी बा? ई फ्री के राशन ना तोहका एक दिन अपाहिज बनाई देई, समझा कि नहीं? अरे मोटका भौजी, ऐसे जिन कहा, हाँ, ई सब ऐसे सब काल्पनिक बात है। जब मिलत बा जहाँ खावत पिया जाए बस। हाँ, अब मोटका भौजी के बात जिन करा। बनवारी भैया, चला चला चला, बहुत देर होत बा, नेताजी जोहत होई तोहका।